जय अवसान मैया की जय। आज हम आपका अवसान माता कहानी सुनावत हई। आप सब कहानी पूरी सुने, सुन के कमेंट में जय अवसान माता जरूर लिखें। तो एक नगर में एक जनी बूढ़ा अम्मा रही। वो बूढ़ा अम्मा बहुते गरीब रही, गरीबता से आपन लड़िका एक ठी रहा उनके, वही के पालत रही। अब लड़िका बड़ा होइ गया धीरे धीरे भाई, अब लड़िका धीरे धीरे कमाए लाग, महतारी के गरीबता दूर केहेन। तो महतरियो कहीं भाई अब बियाहो कइ लेई। जब बियाह किहीं तो पतोह तो आइस तो कुछ दिन तो सही सही रही। ओकरे बाद बूढ़ा जब पूजा उजा करें तो बूढ़ा के पूजा करे में दखल डारे में, काहे बूढ़ा बहुत पूजा पाठ करत ही, ई सब बेकार आए, पूजा पाठ न करें। पूजा पाठ से उनका बहुत परेशानी रही। बेटौनू मना करें, कहें कि माई तू पूजा पाठ न करा, नहीं मानत रही, पूजा पाठ करत रही। काहे भैया पूजा पाठ केहे से तो हम तोहका पाइन, पूजा पाठ केहे से हमार घर परिवार चला, इतना तो तू भया, तोहरे बाद फिर तो बड़ा भया, बियाह भवा, दुलहिन आई, ऐसे हमार परिवार बाढ़त आए। पूजा पाठ से की कृपा से पहिले हमार बहुत हालत खराब रही। तो बेटौनू तो मान जाए, लेकिन पतोहियो न माने। एक दिन का भा कि बेटौनू चला गए परदेस, परदेस चला गए, रह गई सास पतोह। पतोहियो खाना बनावे तो ससुइयो कहे कि दुलहिन एक रोटी गाय के निकार देवा करा। पहिले गाय के रोटी जो निकार देबू तो गाय के जो खवाए दीन जात है तो बहुत पुण्य होत है, ऐसे लक्ष्मी के वास होत है घरे मा। कहे कि रोटी हम ना निकारब, रोटी बनावे इधर उधर धई दिए, लेकिन रोटी जौन बा गाय के न दिए। तो बूढ़ा पूछे, कहे कि दुलहिन गाय के रोटी निकारे रहू? तो कहे कि नाही, हम गाय के रोटी ओटी नहीं निकारब, न निकारब हम गाय के रोटी। और गाय के रोटी निकारे से कुछ नहीं होते। ऐसे ऐसे धीरे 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 भाई 2-3 साल बीत गए, बूढ़ा के बेटवा के गए परदेस। इधर पतोहियो चिड़चिड़ी होइ गई रही, काहे कि उनके खोज खबर कुछ नहीं मिलत रहा। बूढ़ा भगवान के भरोसे बैठी रही, अवसान माता के भरोसे बैठी रही, अवसान माता के पूजा करें, काहे कि जब भगवान के पूजा करब तो हमरे घरे कुछ न होए। गाय के रोटी निकारें और अवसान माता के पूजा करें। तो खाना तो भाई पतोहियो बनावत रही, उन्हीं के सौंप दे रही कि दुलहिन एक रोटी तू गाय के निकार देवा करा। कहे नाही, हम गाय के रोटी ओटी न निकारब, ये अंधविश्वास आए, एका सबका केही कुछ नहीं होते। पूजा इतना करत तोहार 3 साल होइ गया, गए कौनो खोज न खबर मिलत बा, और गाय के रोटी निकार दे, ई सब बेकार है, ई सब अंधविश्वास है, एका सबका हम ना कइ पाउबे। गाय के रोटी कबो न निकारे। बूढ़ा बहुत दुखी में कहा कि इनका कही थे गाय के रोटी निकार दिया, पूजा पाठ करी थी, लेकिन ये मनती नाही, अब का करी? अवसान माता से मनावा, कहे अवसान माता तोहरे सहारा बाय, अब गऊ माता तोहरे सहारा बाय। एक ठी गाय रही उनके भाई, तो एक दिन तुराई गे रात की, जब तुराई गे रात की भूख के मारा छटपटात हैं इधर उधर, आए के उनके दुआरे पे बैठी खूंटा तोड़ के, खूंटा तोड़ के बैठी। तो ससुइयो जब उठी सबेरे तो देखत यहाँ दुआरे पे उनके गाय बैठी है। तो कहत यहाँ कि हे गऊ माता, हमरे गलती के क्षमा करियो। तो बूढ़ा देखी कहीं कि ई तो हमार गैया है, हियाँ बैठी है। तो बूढ़ा ले गई आपन फिर से खूंटा उटा गाड़ी, खूंटा उटा गाड़ के गाय का बांधी, गाय के बांधी और आए के अवसान माता के लगे अपन बैठ गई दुखी होई के कि ना हमरे बेटवा के खोज खबर मिलत बा। पतोहू से अपने आए के कहे लागी कि ए दुलहिन, देखा तुका कही थे कि गाय के रोटी निकार देवा करा, तू गाय के रोटी नहीं निकारतू। देखा गाय भुखान रही, आज आए के दुआरे पे खूंटा तोड़ाए के बैठी रही, फिर ओका हम खूंटा गाड़ के बांधे जाए के। तो फिर बूढ़ा का झौझियाए लिए पतोहियो, कहे तोहार जौन अंधविश्वास है ना, ये अंधविश्वास में तू पगलाए जाती है। गाय के रोटी देहे से, अवसान माता के पूजा केहे से का होत है? 3 साल गए हुई गए, अबे तक कोनो खोज खबर नहीं मिला। आ तू पूजा करत बैठी है, अवसान माता के पूजा करथू, गाय के रोटी देथू, हम कुछ न देबे, तू अपने मन से जौन करत हो करा। तो बूढ़ा के जो दुई रोटी दिए पतोहियो खाए का, तो एक रोटी बूढ़ा गाय के दे आवे, आ एक रोटी में खाए। अब भूखी रहे बेचारो, पेट उनके भरबे न करे, लेकिन पूजा पाठ नहीं छोड़ी, न गाय के रोटी देब छोड़ी। यही आशा में नहीं छोड़ी कि कबो न कबो भगवान सुनबे करिहें, बेटौनू हमार लौट के उबे करिहें। अवसान माता से मना हुई, अवसान माता तोहरे सहारा बाय। तो भाई अवसान माता जो देखी कि बहुत परेशान हैं बूढ़ा, इनके पेटो नहीं भरत बा, गाय के रोटी देती हैं, हमार पूजो करती हैं, कुछ पूजा पाठ बंद नहीं ना। उनके बेटवा के लगे सपने में देखाई, उनके बेटवा का केहू पकड़ के बांध देहे रहा, अपने बस में कइ लेहे रहा। तो अपने उनके बेटवा से कहीं कि भैया तोहार महतारी बहुत परेशान होत बा, तोहार मेहरारू जौन बा तोहरे महतारी के परेशान करत बा, तोहरे महतारी के परेशान करत बा तोहार मेहरारू, और तू जल्दी से अपने घरे दुआरे जा। जो सपना देखेन तो सबेरे उठेन तो देख सोचत हैं कि अरे हम तो इतना दिन हमका आए होइगा, सही बात यह है, हमार महतारी हमार मेहरारू सब घरे में बाटेन, और हम ये पता नहीं केकरे ओमन चक्कर में फंसा ही, हमार दिमाग नहीं काम करता है कुछ। जब अवसान माता इतना उनका सपने में देखाई तो उनका कुछ दिमाग काम किहिस, तो वह हुआं से वह चल देहें, चल देहें भाई अपने घरे आए। घरे आए तो देखत हैं फिर जैसे पहुँचे सबेरे, सबेरे उनके महतारी सोवत रही, मेहरारू सोवत रही और गाय उनके दुआरे के सामने बैठी रही। तो दरवाजे के सामने जो गाय बैठी रही तो गाय का गोड़ धरेन, गाय के गोड़ धइ के लइ गई खूँटा में बाँधेन, बाँध के दरवाजा खटखटावत हैं का, तो महतारी उठी, देखत हैं तो उनका बेटवा आवा। बेटवा आवा तो कहत हैं कि माई, तू सब जनी सोवत रहू और देखा हम सबेरे सबेरे आए के पहुँच गए। अब बेटौनू को देख के महतारियो तो भैया इतना खुशी भई, कहीं कि अरे हमार भैया हो, ये सब अवसान माता के कृपा से भा बा, हम नाई, हम आशा छोड़ दे रहीन है, उन्हीं अवसान माता के भरोसे रहीन है कि हे अवसान माता, तोहरे सहारा बाय, तुहिन हमार बेटवा कहूँ से लौबू तो लौबू। अवसान माता के पूजा हम नाई छोड़े, न गाय के रोटी देब छोड़े, वही गऊ माता के कृपा से देखा तू आया बेटवा। तब तो पतोहियो के आँख चकाचौंध होइ गए, कहीं कि अरे बुढ़िया में तो भाई शक्ति है, पूजा पाठ के शक्ति तो है, पूजा पाठ के शक्ति से आवा है ये। 3 साल होइ गए, न चिट्ठी, न चौपाती, न कोनो खबर, न कोनो कुछ। अब देखा कैसे आइ गए। तो वही लागे फिर आए के बूढ़ा के गोड़े गिर परी। कहीं अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, जौन तू कहत रहू तोहार हम कहा नहीं मानत रहीने। तू गाय के रोटी दिए के कहा तबो तुका डपट लेई, और तुका जौन बा पूजा पाठ करे के बरे रोकत रहीने, लेकिन यही पूजा पाठ से, यही अवसान माता के शक्ति से, गाय के रोटी दिए से देखा आज ये लौट आए, बहुत बढ़िया होइ गए। अब अम्मा, हम पूजा पाठ करब तोहरे साथे और तुका कबो न रोकब। ससुयो कहीं कि दुलहिन, यही बरे कही थे कि जौन बा पूजा पाठ में बहुत शक्ति बा, पूजा पाठ करा। अवसान माता से बढ़ के कुछु नहीं ना, अवसान माता से जौन जे मांगन मांगत है, अवसान माता ओका पूरा करत ही। तो कहीं अम्मा, अब हमहू दूर दूरिया चबवाउब, नौत आवा जाए के। गई भाई नेवता दे आई पूरे गाँव में, पूरे गाँव में नेवता दे आई। और दूसरे दिन बिफे रहा, धूमधाम से पतोहियो सब सोहागिन के साथे, आदमी के साथे अवसान माता के पूजा किही। अवसान माता से गलती के क्षमा मांगी कि अवसान माता, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, आपका महिमा अपरंपार है माता रानी, हम समझ नहीं पाए, हम अपने सास के साथे बहुत अत्याचार किहे, लेकिन आपका महिमा अपरंपार है माता रानी, जैसे हमरे आदमी का तू लौटायो 3 साल पे, ऐसे माता रानी जेके जेके बिछोड़ा हुए, जेके जेके खोज खबर न आवत हो, कोनो पता निशाना हो, माता रानी सबके साथे तू ऐसे चमत्कार करा, जैसे हमरे साथे किहू माता रानी। अवसान माता अपने स्थान का गई खुश होइके। इधर सास पतोह बेटवा आराम से रहे लागेन। अवसान माता के पूजा सास पतोह रोज करे लागे। उन्हों के श्रद्धा भक्ति जाग गए उनके अंदर। माता रानी की पूजा से आज ये लौट के आए, उन्हों के अंदर श्रद्धा भक्ति होइ गए, अपन पूजा पाठ करे लागे, अवसान माता के जय जयकार करे लागे, हे अवसान माता, जैसे उनके सद्बुद्धि दिहु बूढ़ा के पतोहू का, वैसे जे जे तोहार पूजा करे, मनौती माने, सबके साथ ऐसे चमत्कार करे। बोला अवसान मैया की जय।